रहि जा, फिर अपने बेटौना के बुलाए तो हाँ, अपन हटे, हम जौन बेटौना बुलाओ, बुला लिया। अरे मार जाई से रे हमका। काम करवा दी। अबे भैया, गोहूँ। भाई होशियार ससुर कइ दिए थे मोहारे पे हमरे। चली, थोड़ के लकड़ी है, चीर दी। यहका नींबू ललवा का कहित कि हमरे दुआरे बहारा ना कर, ई माने ना, ई बिना कब्जा कइल है, ई माने ना। इनका लतियावे के पड़े तबे ये मनिहैं। कहो नींबू लाल। हाँ सुग्गन। का हो, ई हमरे दुआरवा बहारत हा? कौन तोहार दुआरवा? ई हमार दुआर नवाई? कह दाई तू का मना करे ही? का मना करे हा? का मना करे हा, बतावा? या यही जोन देवाल देखात है, आई देखा। हाँ। पहले हमू लखा। हाँ। ई जोन देवाल देखात है, हाँ। यही देवाली के सोझे वो हरी तोहार आए, हरी हमार आए। फर्जी ना बोला सुग्गन, बता देत ही। नींबू लाल बने तू का यही से मारब, हम उधर पर ब्या। देखा सुग्गन, होश में रहा, बता देत ही। हम होश में ही। फर्जी मारे वाली बात ना करे, तूसे कम नहीं ना हम। कम नहीं तो का हमार हिस्सा ले लेबे? कौन तोहार हिस्सा? अब आगे ज्यादा करबे तो हिस्सा काटब। अब मार दिया वहाँ सुग्गन, बता देत ही। कहा तो औकात में रहा। ए सुग्गन। रहि जा, फिर अपने बेटौना के बुलाए तो हाँ, अपन हटे। हम जौन बेटौना बुलाओ, वो बुला लिया। अरे मार जाई से रे हमका। जौन बेटौना बुलाओ, वो बुला लिया। जा, जेका बुलाओ, वो बुला लिया। आवत है अपने बेटवा के बुला के। तू जा, जेका बुलाओ, वो बुला लिया। बुला के आवत है भाई अपने बेटवा के। ओ, अरे दैया हो, मनुआ। का बा बाबू? अरे हमका नींबू ललुआ बहुत मारे, बहरुआ पे गिराए गिराए मारे हा हमका। मारे हा, हमार देखता करिया रे टूट जाई। अरे ओका सारे का भाई हम बताइत है, ओके पकड़ टंगरी आज चीर डाइत है। अरे हाँ, ओका चीर डा सारे का, मार डा सारे का आज। चला बताइत है। हाँ, चलता ही है भाई। चला बताई, चला। कहाँ चली ससुर, तोरे खुदे ताब नहीं ना, इतना पी ले है हाँ गांजा कि ते उठे ही नहीं पावत हा। हथवा लगाओ बाबू, चली। अब तोरे हाथों लगाई हम। उठावा चली ना। तो सारे ओका कैसे मरबे अब ही? ओका सारे का आज बहुत मारब, चला। चला, चला सारे, तोहार शरीर नहीं। चला। चला। ससुर काहे बुलावे? उ सार खुदे नशा में रहा, तू सार का मारे हमका आइगे। ससुर कब्जियावत अपना है, बतावत हमका। वहाँ कहत ना बेटौना बुलाए लाई। अब बुलाओ, तुम जा बुला ला। केहू डराइत का हम? क्या बताई क्या? वाह, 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 वाह। एक मार सारे का। मार, मार सारे का। अरे मारे आए। मार सारे का। गिरा दे। मार सारे का। ए, सुग्गन! मार सारे का। ठीक नहीं करता। हट दे, चीनो चल तो हम सारे के। ए, सुग्गन! हट तो बताई। ए भाई, ए। रोटी सारे का कैसे? ऐसे दबा। अरे मर गा हे, मर गा ले, भाग, भाग चल। अरे भाग चल बेटा, भाग। अरे राम, अरे राम, अरे राम, बहुत मारे सर। सर का निकाह में भरे रहन। सार का भरे रहन? कौन गांजा भरे रहन सार बीड़ी में? अरे राम हो। ये अगर कलाकारी न करे होइत, आज गटई दबा के सारन मार डारे होते। रुक जा, इनका सारन, इनका बेटवा ससुर गंजेड़ी है, तो हमरो बेटवा नशेड़ी है। दारू पिया तो भाई इनका ससुर का, हम बताओ होता है। मैं शराबी नहीं, मुझे बोतल न दो। पहले रुका, पिए ले, तो ऐसे बैठी रहा, बैठी रहा। फोन आवता है। क्या हो बाबू? रुका। हेलो, हाँ बाबू। कहाँ बेटवा? का भा बाबू? अरे बाबू। काहे रोवत हा बाबू? अरे सुगनवा, सुगनवा के बेटवा हमका बहुत मारे है। के मारे हा बाबू? अरे सुगनवा ससुर। कैसे मार दिहिस? अरे कैसे का, हम बहारत रहेन मोहरवा, अरे ससुर आइके हमका बहुत मारे। आओ तो कोई सीना सीना फाड़ रे बाबू। आओ जल्दी। आओ तो। टेंशन न ले, उनका बाप पूत का मार देब। हाँ, आवा जल्दी आवा। आओ तई। आवा। रखा, 2 मिनट रुका, हम आओ तई। जा तई। हमरे बाबू के मारे का सीना सीना फाड़ देब। तो हमारे बंटी बबली, तो हमारे साथ देउ आए, तुम्हारे साथ दे दू। अरे राम, यही साहब, कितनी देर हो गया फोन करे बे, आवा नाही, मर जाब तो वहीं है ससुर ये। अरे राम हो। बाबू, का भा बाबू? बहुत मारे बा। कौन मारिस? या सुगनवा। काहे मार दिस? हम बहारत रहेन मोहरवा बाबू। बहुत मारे बाबू। मार, का बात है? बुलाओ तो बताई। पूरा गोड़वा वोड़वा पिरात है, अरे, अरे, अरे। कौन बात है बाबू? अरे, खून तो नहीं बात है सारे। हाँ। मारे यहाँ अंदर वाली चोट बहुत लागी है। हाँ? चला, हमार तू हुली तो। चला। हमरे खड़ा हुआ है तो आप रहे बाबू। अरे बाबू, खड़ा तू भाई दौड़बा ऐसे, ऐसे। कैसे बेटवा? घोड़ा की तरह। वो कैसे? ए, पहले काम कर बाबू, जड़ी बूटी तोर पे लाए है ना, एका पीबा भाई, घोड़ा की तरह दौड़बा। हाँ। हाँ। नहीं। लो। पिया बाबू, पिया। बाबू, आए। का बाबू? अच्छा, तू पहले न मार दो हमको। नहीं बाबू, एक बार फिर से लिया, रुका। ना किया ना, अब मर जाबे। कोनो बात नहीं बाबू, ऐसे, ऐसे मारा, मारा, मारा। हाँ बाबू, अब कुछ एनर्जी आई बाबू, आई? हाँ बेटवा, हाँ बेटवा। आई गए ना? आई गया। बाबू, उठावा तो। रुका, पहले का जेब में जाओ, बाद में मतलब दे बाबू। बाद में? अब पियाओ फिर से ना बाबू। मजा आई? बहुत मजा आई बेटवा। गोड़ सही हो गया? एकदम, एकदम सही हो गया। हाँ। हम तो उठा दिया हमका। उठा बाबू। हम सही है। बाबू। हम सही है। हम का सुगनवा? ससुर गए घर में। घर में गए? इनका आज छोड़े के नहीं ना। नहीं बाबू, टेंशन ना लिया। ओक मारब, ओके नशेड़ी बेटो ओक मारब। ऐसा करते हैं। सार गांजा पे होए ना? बेटवा हो। तो ओनोस कम बड़ा नशेड़ी नहीं है। ऐसा करते हैं, मारा ना जाए इनका सारन का। तो? इनका पुलिस से मरवावा जाए। हाँ, सही कहा बाबू। दइ दीन जाए पैसा कौड़ी, आई है लतिया के चला जाई है। हाँ। है ना? हाँ। अब ले है ना? हाँ। साहेबो पिया दीन जाए। ये मजा। सही कहा बाबू, बहुत सही कहा था। पिया दीन जाए, साहेब अपने पक्ष में बोलिए। हाँ, फोनो करा, फोनो करा, फोनो करा। साहेब, साहेब ला, 100 नंबर पे फोन करा, हाँ? रुका। हाँ। बोले। साहेब नमस्ते। साहेब, हमरे बाप का बहुत मारे हैं साहेब। ला बाबू बतला। साहेब, साहेब, ये सुग्घर बहुत मारे साहेब, हमार कौनो गलती नहीं रही साहेब। हम आपन मोहार बहारत रही साहेब, बहुत मारे यार। हाँ साहेब, आवा जल्दी। हाँ साहेब, बहुत जल्दी आवा साहेब। आवा, सुग्घर का पेला, आवा। साहेब, रोका, रोका तो। का बा हो? अरे, पेशाब कैली, बहुत तेज लागी है। अरे यार, सब फ्रेश होके चला करा पहिले यार, थानवे में। जल्दी आवा। निपट लिहिन साहेब, चलाओ चली। का हो? हाँ साहब। वर्दिया तो है। अरे साहेब, का बताई, ड्यूटिया पे आवत रहिन पहिन के। हाँ। और हमार लड़कवा रोवत हन, मेहरुआ कहे थोड़ी देर पकड़ लिया। और एक खेलावा लागिन, टट्टी कइ दिहिन साहेब, ओका धोवे के दे दिहिन। और यार, अब एक खाना तो की जाने यार, हवलदार है तो। अब का बताई साहेब, और जुतवा कलिया ड्यूटिया पर से आवत रहिन है, हाँ। और गड़हिया में लाग रहा है उ समरसेबुल, हाँ। पानी का, हाँ। और पानी निकारते हैं, बढ़िया सुखार रही, मछरी जोन बड़ी बड़ी रही साहेब। ऐसे कूद गई। अच्छा चला, देखा जाए, नहीं सारे आपस में कट मर जइहैं। हाँ, हाँ साहब, चला जल्दी। मैटर थोड़ा गंभीर है, ठीक है? हाँ। लेकिन साहब, एक बात सुना। का? हमहू के मारे वारे के मौका दिया करा, कबो मारे नहीं। अरे चला, खूब जम के मार ले। हाथ साफ करे दे, हाथ। हाँ, साहब। चला, हाँ, आओ। बस। ये जान ले साहब, आज मूड़े में दांते काटब सारेन के काट पूरे। बस साहब, रोका, ये घर आए साहब। ये आटे घर है? वाला घर आए, हाँ। आप फोनो में बताए तो रहा है यार। हाँ, हाँ। चला देखी तो। नींबूलाल, ओ नींबूलाल। घरा छोड़ के भाग गए का हो? पता नहीं साहब, वही है। ओ नींबूलाल। करा गेट में। क्या बा साहेब? साहेब, सर, नमस्ते। नमस्ते, नमस्ते। साहेब, बहुत मारे साहेब, बहुत मारे साहेब। अच्छा। ये सुगनवा साहेब बहुत मारे। ये कौन है ये? ये हमारा लड़का है। तुम्हारा लड़का है? हाँ साहेब। पीता उता है क्या है? हाँ साहेब। नहीं। तो लड़ाई काहे के बरे भय हो? कुछ नहीं साहेब। हाँ। या मोहरवा अपन बहारत रहेन साहेब, बहुत मारे, बहुत मारे। बुलाओ साहेब। उसको, बुलाओ। अच्छा, ये दुआर पर के झगड़ा है तो है? हाँ साहेब, ये मोहरवा गई बहारत रहेन तो साहेब। दू जने भाई भाई है? हाँ साहेब, बहन भाई। सगे भाई है? हाँ। अच्छा। बंटवारा भा है साहेब, तब वो हम अपने में बहारत रहेन, आके बहुत मारे साहेब। एक के बाप के है? हाँ, हाँ। और साहेब, उनका लड़का है, वो बहुत गांजा वांजा पिए थे, आके बहुत मारे साहेब। अच्छा। हाँ, ऐसा साहेब। है। हाँ। तो अंदरवा गांजा पियत हो, गांजा। थोड़ा दूर चलो, दूर चलो, वहाँ खड़े हो। काहे? हाँ, साहेब, दूर रहो यार। आओ जा। दूर रहो। आओ जा। बोले रे यार। बात समझे, अरे, दूर रहो। दारू वारू नहीं पीते यार, दूर रहा। रुक जा। बात करे दिया। हम बात करता ही। बात करे दिया। अच्छा, हवलदार बुलाओ। कहा तो ऐसा है। हाँ। कुछ खर्चा पानी ले लेता, एका ले जाता। वहीं थनवा बंद करके मारते। अरे, वो तो ठंडा कइ दिन जाए भाई। हम तो भाई, कहा चले भाई, फिर थनवा कहीं का नरमवा दे दहिया की। तय दी कहा था साहेब, ले जाते, बहुत मारे यार साहेब। एक पहले लौंडा तो है नहीं? हाँ, एक पहले साइड खड़ा करा। सुधे रहा यार, खड़ा रहा तनी के। काहे काम चार बाई तई साहेब? बदतमीज है का? खड़ा हो जा सीधा। जा, जा तू अंदर बैठा, जा, जा बैठा, हम बात कर लेते हैं साहेब से, जा। मार रहा साहेब जरूर। हाँ, हाँ, ना मारबा तो हाथ निकाल के डाल दे उनका। अरे कोनो बात नहीं, मार दे। तू जा, तू जा बैठा, तू जा बैठा। हाँ, जा। साहेब। लिया। यार, ये सब काम तो बढ़िया हटे। साहेब, 2000 ये है। हाँ, हाँ। साहेब, और दिन जाए, मगर इनका लइ जाए तनी पल भर इनका मारे, वही थाना में बंद करिए। साहेब, बहुत मारे यार, बहुत परेशान करे चलो, यार, ठीक है, तू परेशान ना हुआ। हाँ, साहेब। अब वहीं ओके हम हड्डी तोड़ दो। हाँ, ठीक है, साहेब। हाँ। सुगन, ओ सुगना। क्या है भैया? हाँ भैया, बताओ। नौता दिए आवा ही। लावा। डपटा से मारूंगा साले यहाँ पे। काहे के बरे? गुंडई करा थे का हो? कैसे हम गुंडई के मरब्या? केहका मारे ही? अरे नींबू ललवा के मारे नाही। अरे तो का करी साहब, हमार दुआरे कब्जा करी है तो मारे अपना इनका छोड़ देबे। अंदर कह दिए निकाला भूल जाबे। कौन आ रहे नींबू ललवा कह के पछ बतलात है? अबे सारे ओका मारे भाई, तुहूँ के मारा बेका जान लिया। साहेब। अरे साहेब। का बाबू, अंदर? अरे सुगनवा का लौंडवा बहुत बड़ा गुंडा है साहेब। हाँ साहेब, हम कहत रहे ना साहेब। वहीं पाए हुआ तो तोड़ ताड़ डउते सार हमका। देखा साहेब? लागत है सारंग ज्यादा है। अरे साहेब, गुंडा है सार, मार डाल। अरे साहेब, हम कुछ नहीं, यही पर से बंटवारा भाई, ये बहारत रहे बगलिया, बगलिया साहेब, हाँ। यही पर बहुत मारे साहेब। अरे यार, तू अच्छे काम करत रहा है, नींबू लाल। हाँ, साहेब, यार, हमका अच्छा आदमी दिखाता। साहेब। उहे साला कुछ बदमाश लागत है। हाँ साहेब, बहुत बहुत बड़ा गुंडा है साहेब, तू चला तबे हम चला। अरे साहेब, गौनम केहू से नहीं बनता उसे। चला, थाने साले बताइए। चला साहेब। हाँ। चला। यही के लौंडा है साहेब। हाँ साहेब, नहीं है। साहेब नमस्ते। नमस्ते, नमस्ते। कहो। हाँ साहेब। कितना बड़ा गुंडा हो गया है तू? कहाँ साहेब के गुंडा भा है? हमारा नहीं, हमका वहीं रे गिराई के। अरे साहेब देखा, आवत खाई साहेब, यही ठाई हम, वाह, वो जोन दवाल दिखा दिया है। अरे हम देख लेन हम साहेब दिखाए हम मौका देख लेन सारा कुछ, ठीक है। तू बहुत सारंग हो जाता है, ठीक है। अरे साहेब, हमार दुआरवा कब्जा कर लिए तो का करब इनका? तो हाँ, दुआरवा कब्जा नहीं करता, झाड़ू लगावत रहा। अरे तो बिहान के खोदे लगिहैं, निये भर के आपन घर उठावे लगिहैं तो का करबे? देखा साहेब, अब बहन, इतना नहीं दिखाता, हमारे बेवकूफ हुए, नहीं तो आने उठाई है यार। इनहु साहेबों को बहन मारे दो भाई, भाई दू जने। हाँ साहेब, लेकिन इतने बेटवा, या, बाटे, या। दूर रहो। देखा था साहेब? का कहीं नहीं है ना। उतर आ यार, तू चला। तू चला यार, तू चल। चलाओ। साहेब, पहले इनके दुनिया की बात छोड़ा, उ सार हमका मारे दौड़ा रहा। के मारे दौड़ा? इनके लौंडा। हाँ साहेब, बहुत बोला अपना लौंडा का। साहेब, कितना बड़ा गुंडी होइ गया वो? नहीं साहेब, है नहीं, वो चला गा का जानी कहाँ। कहाँ चला गा? साहेब, अंदर है वो। हाँ? अंदर है। पकड़ लो, क्या? अरे साहेब, हम ना जाब। हाँ? नहीं, हम ना जाब साहेब, तुम जा। हमरे बस के नहीं ना। अब भाई उनका बताई थे हम लगे थाने में। नहीं साहेब, रहा छोड़ा ले। अरे लौंडा है, ठीक है। आराम से जाया साहेब, हाँ? आराम से जाया साहेब। आराम से जाया साहेब, पिछुआ पिछुआ ही परेशान ना हुआ। जान जाए साहेब, कुछ ले नहीं ना, जा। अब बहने तुका हम मारब। देखा दुगन, अब साहेब आवा, अब आए। साहेब आओ, साहेब के सामने रहे, तुका हम तूरब। साहेब देखा था। साहेब देखा। अब भाई देखा, लइ जाए के भाई थानवा में तुमका, वही पट्टा में आई गए। साहेब, छोड़ दे, गुंडा बने सारी। अरे गुंडा होई गया। गुंडा बने साहब। नहीं, साहेब। गुंडा होई गया। नहीं, साहेब। नहीं, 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 ए, मारा ना, मारा, मारा ना, काटे ना, मारा साहेब। मारा ना भाई, मारा ना। मजा आई है, अब मजा आई है। मारे ना। मजा आई। अब मजा आई है। भाई, मारा। देख लिया साहेब। ले चल, चल बे। चल, चल। हाँ साहेब। थाने चल। लौटे के बाद तुका देखा। देख लिया साहेब। हवा। तू जब लौटबे तब है तो। हाँ, गुंडई सारे आज झाड़त अरे के बाद 2000 दे हैं, 2000 और दे, सारे लौटा ही नहीं दिए तुका। तो मैं ठंडा कर दी तुका। चल बे। बाबू। हाँ। देखा, साहब छुड़ा लिया, नहीं बहुत मरिया था ना। हाँ, सही कहा था। साहेब, सुना पहले। हाँ, बताओ, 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 दूध बताओ। देखा साहेब, हाँ। कुछ खर्चा पानी ले लिया हाँ। हमसे। हाँ। और हमका बाप पूत का छोड़ देता साहेब। फिर तो न मरबो का? नहीं मारब ना। हैं? नहीं न मारबे। यार देखा, गरीब आदमी है, ठीक है? अरे तोहार लड़का ना बहुत नशेड़ी है, ठीक है? अब इनसे बड़ा नशेड़ी उनका बेटवा है। ऐसा ठोंकब केस ना कि दोबारा जमानत न होए कबो इनके। का उनसे साहेब कितना लिहे है? तो 2000 रुपये दे रहे हैं। हम 2100 दे दिए थे ही। अरे नहीं, चलो थाने चलो। अरे साहेब ले लिया। नहीं। ले लिया साहेब, ले लिया, छोड़ दिया। 4000 दे दे, काम करवा दी। अबे भैया, गोहूँ बेचे ही, तो अब गोहूँ बेच के 2000 रुपया वही बनिया दे के गा हाँ। और लाओ, 1000 रुपया ज्यादा दे दे, 3000 दे दे, लाओ। अरे तो अबकी अउबे ना, तो दे देबे हम। ये कौनो बात ना है यार, साहेबे 2000 ले लिहे तो हम का करबे? अरे तो 100 रुपया तू ले लिया, तमाकू खाए के भेरेगा। यार। ले, 100 रुपया तू ले लिया। साहेब गरीब आदमी है बेचारा। ले लीजिए। ले ले, ले ले। लो। साहेब ले। ले, ले, ले। चला। साहेब जाई? हाँ? जाई हम उठिया नहीं, ये तो खोद के बनैली घर हाँ, आपन। ठीक है, एक लौंडा समझा दे अपने, ठीक है? ठीक है, फिर ठीक न है। मारे होगा, ठीक है? नहीं, हाँ। न मरी है। और अबकी आए तो गुंडई भुला दिया, बिन तोरे लौंडा को बता दिए थे। ठीक है। समझा ला। ठीक है, ठीक है साहेब, ठीक। अगर हो सके, नीचे करा। थोड़ा भिजवा दे, ठीक है? ठीक है, भिजवा देबे। हाँ। तो वो गुंडा हो गया। चल, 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 भाग। चल, निकल। भाग, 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 चला, जल्दी भाग, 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 भाग। ये तूर देई है अबहीं। साहेब, चला दिहाड़ी बन के। हाँ हो। अरे, वो क्या ऐसे नहीं, एक आध ठो और मिल जाए, ऐसे, मजा आ जाए। ऐसे केस I यहाँ सब सही रहा यार। दिन कहा साहेब। और का? हम तो सर्वसाधारण रोज लड़ाई। हाँ। हैं? और का? और का? मारपीट जितने हुए उतने फायदा है आपका साहेब। चल।